अरे जिज्जी, जिज्जी हो, आज तो बड़की जिज्जी मिलबे नाई की अपने सन, तो बिना मिले चला आवा गे बा जिज्जी। हाँ बहिनी, सही कहत हऊ ललका तू। अब काव करबे करी, हमार जियरा ऐसे कचोटत बा एकदम भीतरहिन भीतरहिन। अब बिना बड़की जिज्जी के मिले हम जाबे कैसे करी? अब काव कई जाए दखिनहा बहिनी, अब तुहिन कुछ उपाय बतावा। अरे कहाँ रहि गऊ बहिनी बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी तू चली अउतू, तुहसे भेंट मुलाकात कइ लेइत, तब हम जाइत। हमार तो अंदरवे से बहुत मना कचोटत बा भाई, बिना तुहसे मिले हमार जाए के मना नाय कहत बा बड़की जिज्जी। आई जा हमार बड़की जिज्जी, आई जा, आई जा जिज्जी, आई जा जिज्जी, हमरो ना जाए के मना कहत बा जिज्जी, तुहका छोड़ के। हम हमरे सब दिनों रतिया बैठ के पंचायत करत रहेन जिज्जी, बढ़िया बढ़िया कजरी सोहर गीत गाई जात रहा जिज्जी, साथे साथे घूम टहर जात रहा जिज्जी। कैसे जाई तुहका छोड़ के हमार जिज्जी? तू एक बेरी आई जा जिज्जी, तुहका हम अखिया भर के अपने देख लेई जिज्जी। आई जा, आई जा हमार बड़की जिज्जी। अरे बड़की जिज्जी, तू कहाँ रहि गऊ? अबहीं पहुँचू नाय कहे रहू हम सुबेरहिन सुबेरहिन बहिनी दखिनहा आई जाबे, तुमसे बिना मिले हम जौन बाटे जाए ना दियब तुमका। और हमार अब्बे ट्रेनिया छूट जाई बड़की जिज्जी, तू आऊ नाय पाऊ, अबहीं पहुँचबो नाय किहू। अरे रुका ललका दखिनहा, रुक जा, रुक जा, देखा उहे मोटकी आवत बा। अरे तोरे सोन ताई सामान ले गए रही, रुक जा, रुक जा। वाह देखा, वाह देखा अम्मा, वाह जा हमार बहिनी, चलो, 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 जा जल्दी चली तो जा, जा बहिनी, पहुँच के खाए खबर दे जाओ बहिनी। हमार बहिनी हमका ना भुलाऊ, अपने बड़की जिज्जी के ना भुलाऊ बहिनी। ए ललका बहिनी, अपनी बड़की जिज्जी के बिल्कुल ना भुलाऊ बहिनी, हम तोरे सबके दिनों रतिया याद करब चौबीसों घंटा बहिनी। अरे हमार बड़की जिज्जी तू आई गऊ, तुहका देखे ताई हमरे सबके जियरा कचोटत रहा बड़की जिज्जी, अगर तू आ जाउतू ना तो हमरे सब गए ना होइत बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, अब हमरे सब जात है, देखा कहिया भेंट मुलाकात होत है। अब गाँव देश देखू बड़की जिज्जी, जे खबर समाचार होए हमरे सबका दिहू बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, अपने सेहत पानी के तंची ध्यान दिहू बड़की जिज्जी, खाए वाए में कोताही ना किहू, ना तो दुबराई जाबू तो निक ना लगू हमार बड़की जिज्जी। ए हमार बड़की जिज्जी, हमरे सब जात है बड़की जिज्जी, ध्यान रखू बड़की जिज्जी, हमरे सबका भुलाऊ ना बड़की जिज्जी, फोन उन पे बातचीत कीन करू बड़की जिज्जी। हाँ हाँ ललका दखिनहा बहिनी, सही कहत हऊ बच्ची, करब बहिनी तोरे सबके लगा फोनवा, तोरे सोन तो हमार कुली हऊ, तोरे सोन का देख देख तो हम जियत हई बहिनी। का करबे करी, तोरे सब हमसे दूर चली जात हऊ। ललका दखिनहा, लेकिन बहिनी जल्दी आवे के कोशिश किहू हो, हुआँ रही ना जाऊ, जानू कि ना, अपनी बड़की जिज्जी का भुलाऊ ना बहिनी। हेला कुछ सर सामान ला है तोरे सबका रास्ते में खाए पिए के ताई कोनो कोताही न करत जाए, कलुओ खवाए दिया, सब आपन ध्यान रखत जाया बहिनी। फिर बम्बई पहुँच के हमरे लगे फोन किहू। अरे ललका दखिनहा, तोरे सब काव बोरा बंदा झोरा झंडी बहिनी कुल लेहे हऊ, इतना सारा सामान लेके जाई जात है मेहरारू जन का, हैं? और इतना भारी भारी का यहाँ धरे रहत गए रे तो ने ईंट पाथर, जैसे लागे तो पूरी जिंदगी बिताई देबा तोरे सब बम्बई में, हैं? अब तोरे सबका लौट के गाँव आओ ना आग बा का रे, कुल घर के सामानवा बांध ले जात है तोन्ने।